ई नाई कब के आवत गई हौ लियाइ के नी, इन्हें सबके नी। तो यह इतना धान सुरकत गऊ है। का करी बहनी, कितना जौन चला। और जब हमें देखू आवत काहे ओरे भेज दू है, सुरकाऊ काहे नहीं? अब सुरकी ही ना आई ता, काहे सुरकत नहीं है? केतना सुरकिन देखत है, या दुइ अटिया आवा, आवा दुइ चार अटिया बाटे। सबेरहा का आई है, न घरेन के काम किया करा, न इन्हीं के नी। कम से कम ओनाई तो रखे रहा करा, लगवा लगवा ना ओनाई रोके रहा करा, या तो यही करवावा करा, या तो घरन बिना कह देवा करा, करा करे। न घरन के करी, न बाहरन के करी, तो का करियो? न तो लड़कियों पकड़ सकी, अब आई खेते में तो लड़कियों लेके आई। हमसे ना होए ई सब अकेले की होए। अब ई देवरानी जेठानी का पटियाई चलबाई करे। कितना करी बतावा तो हाइन हमें, बतावा कितना करी हम। जितना करत बने बहिनी, उतना तो है करे के पड़े। ई ना, अब काल मुँह छोड़वाई दीन, इतना आलूओ के मट्टियो चढ़ाए, अब आई है ये सुरकत है, अब चली घरे के काम करी। नहीं, तब का करबो? खवैया तोहरे हैं, करवैया कहाँ से आई? ओनाई खातिन? ए, खाई तब सब है का, तो के ना हम खात ना आई। हम बिना खाए रही का? तू खात हऊ तो तू करत हऊ, तो उनसे काहे ना करवाऊ तू? वो करत हई, आज रहन, पीटिन, कूटिन, गइन। केतना पीटिन कुछ, अब गई हन घरवा करी का? अब घरवा ना करी तब अब तो करे के परे, कुछ तो कुछ करता ही होई का घर आप देखत ही, हम तय आई। देखा तो चला देखाओ हम तय बैठी है। हाँ तो तोरा आवत बिना भारी बहरे तो का घरवा के देखबू? अब चलत है भाई घरवा तो चलत हो संगवा तब देखाओ तो है हम। हाँ, कितना कर का करे हैं? तब चला घरवा ही तब पूछब काई करू नाई बहिनी। ना, उन्हीं के लड़कवा तो देखा करा रख। हाँ, लड़का वैसे भेजवा दिन ना कपड़ा नोढ़ना संझा होत आटे, ठंडा लागे कि ना लागे? मौसम तो हवाई पहिरावे ला रहा, स्वेटर है, इनका पजामी वजामी पहिराए के भेजे चाहत रहा। देवरान बा ना घरवा, देखा ना हमार लड़का वैसे भेजवा दिए, ना कपड़ा ना ओढ़ना, और ठंडी ना लागे हमें लड़का के नी। हाँ, हाँ, ई ननकू बहू हईन ना। हाँ, ननकू बहू हईन ना, नहीं भेज दीन ऐसे। अब ना लड़का ही देख सकत हईन, ना तो कुछ कह सकत हईन, बस ऐसे। और ये हईन ना, नहीं पक्ष खाई के लड़त हईन। चलबू तब कि अब इहे बेरा नहीं ते भाई, हम कैसे चलब बहिनी? भाई, इतना आओ यारी लाग, इतना आ लाग बाटे, जब कुल बांध लेब तब आओ। तब कैसे कहत हो कि ना करते रहत हूँ? देख, तू हइये नहीं, बस बोलते ही रहत हूँ हमें। तब बोलब ना बहिनी, जब नाई भरात करवत बोले के मैं पर जात। तो ओनाई काहे का करे बोली हम? ओनाई काहे नाई बोलतू? बोली। नाई तो ओनाई काहे नाई बोलतू? नाई बोलत परे तो नाहू के बोलब, जब ना भरा है देखब तो का कहब? आखिर अच्छा बता दीदी, हम इनके बोलत ही ना, और देवरानी के कुछ नाई बोलती, हम इहो के करी, घरे के करी, ठीक लागत है? बताओ पहिले तो हैं। नाहीं बानी, काहे के ना निक लागे? का निक लागे? करवाई है, करवाई करी हो ना भरा है, कमवा त मनई जरूर ही कहे। जब हो जाए, थोड़ा कहे। का हो जाए, तो हमके काहे बोलत हो, उनके काहे नहीं बोलते? अब बोला, अब जब पाऊ उनका तुक में भाई न करे रही, तो बोले के करवाई करे। अब फिर देख, लड़का खेते खेते कूटी कूटी वैसे डोलता कि नहीं डोलता? डोलत बा, हम देखत हई कपड़ा ना। तो चला तब घरे चला, अब लड़कन के तू देखा तब हम काम करबै। ए बहनी, भाई हम घरे ना जाए पहुँचब, चाहे केतना तू बोलबू, हम भाई आटा बान्ह लेब तब चलब। नहीं तो रहे द आटा उतना बान्ह आटा ना। छूटा रहे, कालो तो लड़कवा देखे कैसे काली कमवा करबै? कैसे बान्हब? तो कैसे हम लड़का देखब कि काम करबै? अब काम करई या ना करा बहनी, जा बैठा तो हम ओला रखा खटिया बिछाई के। हम और जाके का अपन कही? लड़का खटिया देखब, बिछाई जा सोवा। लड़का ना देखी, काम ना करी तो का करब? हाँ, तो हम अपन करब ना, जवन ना भरा है तो। चला, चला, अच्छा, तब फिर तो चला। चला बहनी, चला कहीं। फिर वहाँ से आवत गई ना, ये इतना पीट के जात गई है। अब तो अब का बटोरी ही, बहारी ही, एके कुछ करबी नहीं करबू, ओनाई बोलाबू। तब कैसे उनका बोलाई? अब तू जात आहू छोड़ के अपन गदेली गदेला लइके, तो हम आहू अपन ये बटोर बटार के आऊ। हाँ। और ये बांध के पियरा इतना, अब इतना हम ले आऊब, इतना पियरा बान्हब, इतना रास गोलियाऊब, तब हम आऊब। जा लियाई के आपन कर करा घरे के देखा। ई नहीं त अब हम जाई घरे तब करी, लड़का लइके जाई कि छोड़ के जाई? नहीं, लड़का ले लेहे जाओ, लड़का यार आज कराई दे हमें, और फिर ठंडी में कपड़ा ना पहरे, बिना कपड़ा के बा। ठंडी ना लग जाए ओके, आज नहीं, नहीं, सोचे काहे से भेजवाई आज ना काली, तो मन के कुछ हो जाए तब का हो, भारी ना पड़े।